यही जाड़ा मा पूरी बनवावत बनवावत मार डरिहैं बूढ़ा। अरे जीजी, कल्हियाँ हम कहेन हैं कि अम्मा हो गैसिया भराई द्या, तो कहत रही तोहर बाप पैसा दिया अइहैं, कहाँ से पाई 1500 रुपया? तो तू कहि नाय पायो, जिनगिया भर हमार बाप दइहैं कुल चीजिया? सिलेंडरवा दई देहे, गैसिया दई देहे, चूल्हवा दई देहे, दाँव तो भराए के देहे रहे हैं। अब हर महीना गैसियो भरावे के पैसा दिए, और जौन उनके बेटउए कमाए कमाए हर महीनवा भेजत हैं, दियत हैं, बटोर बटोर धरत यहाँ बूढ़ा, ऊ कहाँ जात बा? गाड़ी गाड़ी धई देत यहाँ बूढ़ा, कहिया कामे आए? केकरी ताई धरत यहाँ? अरे जीजी, अपने सोन ताई थोड़ो निकले रुपयवा। जब बूढ़ा के बिटिया आवा थी, तब भल इनके रुपया पे रुपया निकलत है। तब 10-20 नाय जीजी, जतना गेदारे रहिए, सबका 100-100 रुपया रोज पहुँचाए रहिए। कहिए जे बनिवा खिया से बिस्कुट ले आ, कहे जे बनिवा खिया से नमकीन ले आ, कहे जे बनिवा खिया से चाह टोस ले आ। अब आर्डर पे आर्डर लगइहैं बूढ़ा। आज हेई बनाई के खवाए दे बिटियन का, बिहान होऊ बनाई के खवाए दे। रहे बूढ़ा, तिनची और बुढ़ाई जाए तब वही लागे इनके बताई। हाँ? अबहीं हाथ गोड़ निम्मन बा ना, तो बहुत उछरा थी। तंची जाना थी कि हमरे जोगे के हइये नाई है। तिनची इनके हथवा गोड़वा ढील हुए दा ना, तो खदिया ही देब उन्हीं बिटियन खिया। देब जा, जेका ढुए ढुए देती रहू है, जा उन्हीं खिया रहा। और का जीजी, इहे तो करबे की न जाए। बतावा भला, पतोह यही जाड़ा पाला में मर जाती हैं। एक न कंडी झुराती बा और न एक लकड़ी झुरी बाटे, कुल सितियान रहत है। एक तो यही कोहिरा के मारा एको कंडियो नाई सुखाए आवत बा, जब घमवे न हुअत बा तो सुखाए कहाँ से? पतोहन का भूज डारती हैं बूढ़ा, चाहे पतोहे रहे और चाहे उछिन्न होई जाए, मुला गैस भरावे की ताई इनके बूढ़ा के रुपया नाई निसरती कि एक्को दाँव गैस भराई दिए। फूंका पड़े जाए, अखइया पूरी बनवत बनवत दोहथा के दोहथा बहिनी जीव कचाई जात बा हमार। कलुआ क माई, या कलुआ क माई। के आ रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, हमका तो जनात बा जैसे बहिरा काकी हुए। अरे या कल्लू क माई, हऊ हो? आई गई भतार काटो, फिर आज आई गई। जा बहिनी, यही भितरिया में बैठी हऊ तीनों जनी, और सनकत मिनकत नाय रहू। का बनावत हऊ? ए, का बनावत हई का? देखत ही नाय हऊ का बनत बा? आ नाही बहिनी, देखत तो हई। तब का पूछत यहा? हाँ, नाही तब। अरे मोटका दुलहिन, वनही पतरा के उठिया से एक ठी पूरी लइके आवत हई। तीन ठी सब्जी यही में दई दे तू तो खाई लेइत। हाँ? अरे बूढ़ा, जेकरे घरा रोटिया लिहियो है, वही खिया सब्जियो लइ लिहे होतियो। अरे बहिनी, जल्दी जल्दी में रहेन, यही मारा भागी चली आएन रोटिया लइके। लावा दे यही पे चार आलू दे बहिनी, खाई हम। हाँ? का लखत यह बहिनी, काहे नाई दियतियो? दे दे हो छोटका, दे दे दुई आलू, खाई ले बुढ़िया। चला आलू या हो बूढ़ा, खा। रोजे पहुँची रही है मांगे। अरे बस, बस, बस बहिनी, इतने में तो हमार पूरा हर होई जाए। नम, नम, नम। राम दे कहा थई बहिनी, एकदम परकउआ पाई गए हैं ये तो। राम दे बहिनी कहा थई, इनके शर्मियो नाय लागत। दिना भय बहिनी, दिना भय, पूरे गौवा भरे में बहिनी मांगी मांगी खात ही। अरे दुलहिन, सब्जिया चुकी गए, तंची और दियतियो। अब नाय बा सब्जी वब्जी, धरवा के दहरन की ताई, अब बस अब जइहे स्कूल। अरे बहिनी, दुई फांकी दे देबू तो घट न जाए तहार, बस दुइये फांकी, ज्यादा ना चाही। लावा दे हाली सनी दुई फांकी। हाँ? ला बहिनी, यही बदाई दा दुई फांकी ऐसे। वही कल सुनिया सनी। हाँ? आही रे मोरी मैया, बुढ़िया तो चुलिया में घुसरी चली आवती बा। ए बूढ़ा ए, दूरी रहू, चप्पल पहिरे जौन भीतर में चली आवती है। अरे बहिनी, दूरी नहीं है हो, हम दूरी नहीं है। जा बूढ़ा, एक तो यही चुलिया में आए के गुबुर गुबुर खाती है, दूसरे संडिला पहिरे हाली चली आवती है। अब्बे जो कहूँ हमारा बूढ़ा देख लेइहैं ना, तो हमरे सबके जवन करिहैं तवन तो करबे करिहैं, और तोहरो भद्दरा उतार देइहैं। अच्छा बहिनी, दे दा हाली सनी सब्जिया, हम बैठ के ही खाई लेई। दिया हो, का लखतिया है? गजब ढीठ बूढ़ी बाई दादा। अरे दे दे छोटकी, दे दे तंची में, छिड़क दे वही से। दुई आलू धई दे वही पे। हे ला, ले बूढ़ा, जा बैठ के खा। मुला अब मांगी उजिन, तो सब्जी हमरे बा नाय। कुल तुहिन खाई लेबू तो हमरे घरा वाले का खइहैं? बुढ़ंचा भतार काटो, रोज पहुँची रही है मांगी मांगी खाए। नम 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 नम। हिया मोटका दुलहिन, सब्जिया तो ज्यादा होई गए, एक ठी पुड़ियो न होत तो दई दियती। देखत यह बहिनी, गजब ढीठ बुढ़िया बाय। अरे जीजी, हम तो कहत है एक ठी पूड़ी दई द्या, खाई ले जाए, भागे यहाँ से। हे ला, ल्या बूढ़ा, ल्या, खा। हाँ, लावा, लावा दुलहिन, लावा, खाई लेई, सब्जियो बाटे और पूड़ियो मिली गा बहिनी। आलू के पूड़ी तो हमका बहुते पसंद लागत है, बहुते। बहिनी, गउँवा के अलुइया एकदम गुच्छारी लागत है। और तंची जो नून मरचा ही में पीस के मिलाई देली है सुनो हसन, तब और चटकुआरा लागत है। अचार पूड़ी बहिनी जान ला कि बिना मनो के खाई लेई हम तो। हाँ? अजर जाए बहिनी, आधिन पुड़िया चुकी, सब्जियो खतम होई गए। लावा द्या हो दुलहिन, चार गुआ और दे दे यहीं पे। लावा द्या दुलहिन बच्चा, ला बहिनी लपेट के हाली हाली खाई लेई और भाग जाई। ई बतावा बूढ़ा, तोहरिन ताई खबो आज हमरे सबही बनाए है? हाँ, कुले नहीं खाई लेइहैं, तो हमरे घरे में पता ना काव खइहैं। अरे बहिनी, दू दू थरिया में ओतना ओतना पूरी बनाए बनाए परेठा धरती हऊ, और एक कड़ाही में सब्जी बनाए हऊ, और देखत हई बहिनी, वह देखा हाड़िया में बहिनी एक हाड़ी दहू जमाए हऊ, उहे कुल खाई ले जाया तोहरे घर में। कहो बहिनी, एतना एतना थूहा थूहा भे परेठा बनाए हऊ आलू के, किया खाए बहिनी तोहरे एतना? एतना चुकाई लिया बा कुल घरे खाई के। हाँ, हमरे कुल घरे राक्षस होई, राक्षस खाई लेबे करब। बूढ़ा टूढ़ा नाही तो। ए बहिनी, लावा चार गो आलू दे दे, यहीं पे धई दे बहिनी। अब ऐसे लपेट के खाई लेबे और भाग जाई। अब ज्यादा देर तक बहिनी बैठब ना हम। काहे बैठतू ना? तोहनी ताई खटिया बिछाई बा हमरे, पेट भर के खाई ले, और ओकरे बाद वाला ना, अब फिर बनी जाए, तब फिर उठ के बैठ के चौपट लियो, जितना चौपट पायू। धर्मशाला खुले बाटे, हमरे सब ई भंडारी लागी नहीं है। जब्बे मन कहे तब्बे आवा, जब्बे मन कहे तब्बे जा। हाँ? ई दुलहिनियन केतनी मजाक करत ही। हाँ, काहे से तू हमरे सबके सढ़ुआइन लगबे करत हू, मजाक करबे करब। उनसे न करब तो फिर केसे करब मजाक? बूढ़ा टूढ़ा नाही तो। अरे दुलहिन, लावा दा चार गुआ जल्दी सनी, काहे लखत यहाँ? आ कढ़ैया भर के सब्जी अबहीं धरे हऊ। लावा दे बहिनी। आही रे मोरी मैया, गजब निर्लज्ज बूढ़ी बा दादा। यस मेहरारू तो हम दुनिया में देखे ना आए रहन बहिनी, कि दूसरे के घरे यस मेर मांगी मांगी खाए। लाओ रे दुलहिनिया दे। अरे दई देते ललकी तहिन दई देते दुई आलू, खाई के जाते यहाँ से दादा। राम जाने जिज्जी कहा था हमरे पी तो कोपे चढ़त यहाँ एका जान ला। जान ला कि जहर के घूंट पी पी रहत है हम। अब बूढ़ा टूढ़ा, अब यही में खाई के निकल लिया। अब ना मांगे बैठा। तहर पेट होई कि नरगोला भरे ना आवत बा। अरे दुलहिन, अब ना मांगब, अब ना मांगब दुलहिन। कहो मोटका दुलहिन, हम बोलती ना तंची। ई कहा थई दुलहिन कि संझवा के जुनिया का बनवैया हऊ? का कहियो बूढ़ा? अरे बहिनी, कि रतिया की बहिनी तोहरे सबही का बनउबू खनवा खाए की ताई? जहर बनाऊ बूढ़ा, जहर। अउबू खाए? अरे बुढ़िया का छै कराऊं, भिखारी पन करे हैं। अरे बहिनी, काहे रिसियात यहाँ? अरे हमरे कहे का मतलब रहा कि मुर्गा मछरी बनायु तो हमहू के बतायु। ढेर नाय बहिनी, खाली एक फांकी दई दिहू बस। हाँ ही रे मोरी मैया, गजब बुढ़िया के लाज शरम नाय न बहिनी, एकदम निर्लज्जू बुढ़िया होई गवा। अरे हाँ बहिनी, झीन भरे के हमार पेट बा, केतना हम खाबे करब। अरे ए बहिनी, हम जवन चीजिया पूछे आ रहे हैं, तवन तो भुलाई नहीं गए। अच्छा, ई बताओ बहिनी, का हमारे बिटिया आई रही तोहरे खिया? नहीं बूढ़ा, तोहर बिटिया ना आई रही हिया। का जनी कहाँ चली गए, कब से हेरत हई। ए बूढ़ा टूढ़ा, जैसे तू घुमंडा मारत यहाँ पूरे गांव भरे में, वैसे तोहर बिटिया घुमंडा मारत होए गांव भरे में। अच्छा बहिनी, अब हम जात हई, हैं? तो जाती हूँ ना बूढ़ा, के तू का बैठावत बा और के तू का पकड़े वाला बा? जाती हूँ तो जाए अपन। का जानी कौनी वारी चली गए। आई देखी बहिनी कहाँ गए। का बूढ़ा टूढ़ा तो उछिन्न होई जा।